हाल चाल? बड़ा दिन के बाद देखाई पड़ू यार। का भा, बड़ा उदास देखात हियो, तबीयत खराब है का? नाही जिज्जी, तबीयत नाही खराब है। तब तबीयत नाही खराब है, तब काहे इतना उदास मायूस बैठी हो? काव कही जिज्जी, अरे वो जौन हमरे बूढ़ा है वो। काव कही, वो दिन भर इस सीढ़ी पे सीढ़ी सुनाए का जीव पाका करे रहत ही। सुन सुन का तबीयत खराब होइ जात है। का करबो ललका, अरे वो कुल बुढ़ियन का हाल इहे रहत है। हमरे बूढ़ा देखत ही कौनो पचरा शुरू करे हैं सरवा मइहाँ, हम डोलिया नहीं हरियन पेड़ के तरे। ललका, हम तो जैसे कुछ बूढ़ा हमरे बोले शुरू करत ही, तैसे हम डोलिया थे यार, के पचरा सुनी और झगड़ा कर पाई। ना कुछ सुनब, ना कुछ बोलब। अरे जिज्जी, वह हाल हमरे बूढ़ो करे रही, दुई जनी के बटुअरे कुछ शुरू करे रही, बस हम डोलिया निहार। जो यहाँ रहब तो कुछ बोलही के परी। सोई के तो बर्दाश्त होई नहीं। कलियो ऐसे चार जनी के टोला पड़ोसी बुलाए के और बतुआत रही कि देखो बहनी, ललकी हमरे खाना बना धई दीस है और कान कहानी करी गई अपना। और जिज्जी हम कहूँ ना गए रहन, चली गए गोबर फेंका कि भाई को खात ना आ जाए, गोबरा फेंक आई। और जैसे बतुआते रही तैसे हम आके पहुँच गए। बस हमहू बोल दियन दुई चार बात, होई के झगड़ा। अरे नाही ललका, झगड़ा उगड़ा ना करो, दुई चार बात सबर कर लिया करो। बूढ़ा हुआ कहियो बोली है, कहियो मोहाई है। अरे नाही बोली थे जिज्जी, लेकिन जब हद से ज्यादा हो जाता तो बोले ही परत है। अब संझा के सब्जी काटत रहन, वो खाती आई बोले लगी, कहीं तीने मनई नहीं, कितना तरकारी काट डरी, इतना महंग सब्जी है कुल, अब तू ही लाई बाजारे से सब्जी खरीद कर। अब हम लाइब नाई कौनो सब्जी, अब जहाँ से मन कही जहाँ से लाए के बनायो। अरे ललका उतना बोल दी तो का सब्जी नहीं लई है? और नहीं लई है जिज्जी, बहुत कस के गुस्सा नहीं बूढ़ा हमरे। अरे ललका, कौनो सब्जी नहीं है, हम का बनाई? तनिको चिंता न लियो। अरे हम देख आए हन दखिनहिया के बड़ा करैला फरा है। अच्छा जिज्जी, दखिनहा कहियो बताई नहीं कि हमरे इतना करैला फरा है, और ना यह कहियो कहीं कि लाओ चार ठो तूर के दे दी, सब्जी बनाई ली है। अरे ललका, उ दखिनहिया हुए, वो दूसरे के पता लगाए रहत हिन के काव फरा है, उनके काव फरा है, आपन नाई बतावत कि हमरे काव फरा है। और बतावे चाहे ना बतावे ललका, चलो हमरे सब और तूर लावा जाए। हाँ जिज्जी, सही कहा थी, हमरे सबके तो चाहे जौन चीज फरा रहा था तूर ले जाती। अरे ललकी हो दिया, दखिनहिया के बतिया चलावा के कि दखिनहिया आग पहुँच गई। सही कहा थी जिज्जी। अरे कहो दखिनहा, कैसे चलियो, कहो हाल चाल? हाल चाल ठीक है जिज्जी, गए ललका के घरा तो देखे ललका ना आई तो कहन जाए देखी जिज्जी घरा के जान गई हुआ। तो तोहरे सब कब से जिज्जी है बैठी है? अरे दखिनहा भाई थोड़े देर भर बैठे हमरे दोनों जने का। अरे आओ बैठो दखिनहा, काहे खड़े खड़े हाल चाल लिए थी? अरे नाही ललका, बैठो बैठो नाही, चली था अबही हम खेते जाए था। अरे दखिनहा, ई का करे खेते है जुनिया? अरे ललका ऐसे काम आ जाए, घूम आई, खेत बाड़ी देख आई। अरे दखिनहा, तुम हमरो सबके लियाए चलती, हमरो सबके खेत देखा जाए रहा। अरे जिज्जी लियाए तो चली थी, लेकिन हमें बड़ा जल्दी, हमें जुरते जाए खाए, बूढ़ा हमरे खेतों में ही बुलाए हैं। और जब हम सुन आई बूढ़ा हमरे का करे बुलाए ही, तब आई तब फिर चलब तोहरे सबके संगरिया हम। देखियो ललका, देखियो दखिनहिया खाल, और खेतवा का करे जात ही, वो करैलवे तुरत हुई ओकर बूढ़ा लावे जात हुई। और देखत हियो, बस खेते जाके होत है तो कहिए, "चलबो जिज्जी, चलबो ललका।" और ऐसे देखो, कहन कि हमरहू सब चलब, लेकिन बहाना मार के केस चल दिए। सही कहत हो जिज्जी, कितना बहाना मारत ही दखिनहा। सोची होई है कि इनहू सबका संघरिया ले चलब तो दिए के परी। और दिए ललका, और चाहे ना दिए, अब बिहान तो चल ही खतूर है। अब बिहान सुबेरे कुल काम वाम और वाइलियो, तब आओ हमरे घर की ओर, तब चला जाए दोनों जनी, तब तूर तूर लावा जाए। ठीक है जिज्जी, तब हम बिहान कुल काम वाम और वाट तब आइब। ठीक है ललका, अब चली घरा देखी कुछ काम बूत, अभी पेड़ तय बहुत देर से बैठी हैं। अच्छा ठीक है जिज्जी, तब हमहू चली थे, अब बिहान आई। ठीक है ललका, चलो।